अरे, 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 अरे राम हो, अरे राम हो, अरे मोर माई हो, ई का होता है, ई का होता है? अरे मोर माई हो। अरे जल्दी हमका उठावा, उठावा जल्दी। बनवारी, बनवारी राज झुकेगा नहीं साला। अरे भैया उठावा हो, उठावा, भौजी गिर पई हैं, जल्दी, जल्दी झुक के उठावा, हाथ दे के भैया उठावा, जल्दी उठावा, जल्दी उठावा, हाल गिर पड़ी कैसे, उठावा। बनवारी, बनवारी राज झुकेगा नहीं साला। हाथ रुकवा, रास्ता छोड़, झुकेगा नहीं साला। अरे भैया का भवा भैया, ई का भवा, अब झुकेगा नहीं साला। भैया का भवा, तबियत ठीक है ना? अरे भैया का भवा? अरे भौजी का भवा भैया का, बनवारी भैया का भवा, ई का होइ गवा, झुकेगा नहीं साला? कहाँ से देख लेहेन भाई? चला पहले खड़ी हुआ, खड़ी हुआ, चलाओ देखी का भवा। अरे पता ना सुखवा का भवा, आए नहीं तुम चकरान उनके, ऐसे चक्कर है साइज, पता ना का भवा, का निका कहत है, हमें कुछ समझ में ना आवत है। अरे भौजी, कौनो पिक्चर उच्चर देखे हैं? हाँ, हमका लागत कौनो पिक्चर देखे हैं, तबे ऐसे करत हैं। हम रुका देखत ही, तू चला घरे, हम पकड़ के लावत ही, बनवारी भैया के पकड़ के लावत ही। अरे भैया रुका हो, ए बनवारी भैया रुका, आवत ही। अरे रुका रहा, आइगे, आइगे। अरे बनवारी भैया चला, आवा चली जा घरे। बनवारी भैया, रुका यार, कहाँ भागत हा? बनवारी भैया, अरे सुना यार, कहाँ चला जात हा? अरे का भवा, तबियत पानी सब ठीक है? का भवा, मिर्गी उर्गी आवला का? का भवा भैया? चला घरे चला, घरे चला, जल्दी चला। का भाई सब करता हा? बनवारी, बनवारी राज, बनवारी घर नहीं जाएगा साला। अरे बनवारी भैया सुना, सुना कहत ही, चला आवा चली जाए घरे, बना है घरे पूरी कचौड़ी, कोहड़ा के सब्जी, चला आवा चली जाए। बनवारी, बनवारी राज, साला कोहड़ा के सब्जी नहीं खाएगा साला। अरे भैया का भवा हो? अरे राम हो, का भाई सब अंट संट बकत हा? अरे भैया चला घरे चला, अरे भूत ऊत पकड़ लिहिस का? अरे कल चुनाव है। हे, हे, बनवारी नाम सुन के चोर समझा क्या? नेता है साला, अपन नेता। बनवारी, बनवारी राज झुकेगा नहीं साला। हो भाई करा, कहत ही बहुत अच्छा मौका मिला है। आवा, आवा, आज हाथ साफ कर लीन जात, बहुत दिन हो गया रहा। आवा, आवा, इनके नेता है, तई के झाड़ दीन जात। हम ये इनके, आवा, आवा, तई के तो चल। चला, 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 बहुत दिन हो गया है। चला, आवा, चला, आवा, तई के आज प्रैक्टिस हो जाए। आवा। बनवारी, बनवारी को हाथ नहीं लगाने का, साला, बनवारी को हाथ नहीं लगाने का। रुका हो भैकरा, कहत हा हाथ जिन लगावा, आवा लात लगाई जाए, लात लगावा। सही कहत हा भैकरा, चला आवा, चला आवा, तई के लातों को प्रैक्टिस की जाए। आवा, अच्छा मौका मिला है, यही में धोइ ला, धोइ ला, बहती गंगा में हाथ धोइ ले चाहे की। अरे सुखे भैया, अरे सुखे भैया, बहुत मारेन सारेन। अरे काहे मारत रहेन, अरे काहे मारत रहेन, हमका ना पता है। अरे भैया काहे मार देहेन हमका? अरे हम हियाँ का करत ही? अरे हम तो गए रहे चुलबुलवा का माई के उठावे। अरे काहे हमका मारे लागेन? आ सुखवा, आ सुखे भैया, आ लै चला हमका घरे, आ लै चला अस्पताल। अरे बहुत मारे यहाँ, अरे मुँह ना लाल होइ गवा। आ लै चल, आ सुखवा, आ लै चल घरे, लै चल घरे, लै चल। अरे भैया तोहका भले मारेन, भले मारेन, रोकत ही, कब ते कहत ही चला आवा चली जाए घरे, तो तोहरे पता ना कौन भूत सवार रहन, रुकेगा नहीं, रुकेगा नहीं, झुकेगा नहीं, झुक गया एकदम से, अब सीधा न हो जा कब भाव। बहुत मारे यहाँ, हम तो भैया जैसे मारे लागेन वैसे भागे ही, का करी, नहीं तो हमहू को मार मार के टेढ़ कर देते, का करी, इनका तो हम छोड़ के चला आए जाए, अब मार खाए खूब, ताड़ी ताड़ मारे यहाँ उन्हन, अब देखा, अब मुँह एकदम हो जाए भरता। अरे सुखवा, ई ठीक नाय करे, हमका छोड़ के अकेले भाग आए। अरे सारे बहुत मारे हैं। पहचानत है ना? पहचानत है हमका। ठिकाई जाई तो बताए। कल सवेरे हमका बताए। तो सारेन का दौड़ाए, दौड़ाए के मारब। अरे मोरे माई हो, अरे राम हो, बहुत मारेन हमका। अरे राम हो, अरे राम हो, बहुत मारे हाँ। अरे भैया चला घरे, घरे चला, भौजी तोका और मरिहा बे। कहीं उठावे का, तो पता ना का कहिहैं, झुकेगा नहीं साला। चला तोका झुकाई दिए एकदम से। उनहू गिर पड़ी यहाँ, उनहू के चोट वोट लग गया है, हाथे का हड्डी टूट गया है, गए यहाँ अस्पताले। चला घरे तो मार खाबे आ जाऊ। पता ना का निका भवा इनका। अरे भैया यार, कैसे बचावा यार। अरे मोरे माई हो, आज लागत है हम मर जाब। हम लागत है वोट न दे पाउब। सुखवा, सुखवा लै चल, लै चल हमका घरे लै चल, अपने घरे लै चल हमका, सोवा दे। हमरे घरे जगह ना है भैया, लै चलत ही तोहका, तोहरे घरे बहाए के हम जाते ही अपने घरे, ठीक है कि ना? अब होए वाली है संझा, तू आपन जानत है काम जाने। रुकेगा नहीं साला। अरे भैया रुका, रुका, रुका। आज के वीडियो कैसा लगा, कमेंट करके जरूर बताओ। भैया आज तो बहुत, बहुत, बहुत मेहनत लाग गया है ई वीडियो बनवे में। तो भैया एकरे बिना एक लाइक तो बनते है। अब भैया वीडियो को लाइक कर दे और चैनल सब्सक्राइब कर ले ऐसे मजेदार कॉमेडी वीडियो देखे बिना। तो भैया मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।